अब मिसाइल मारी, गड़िया दब जाए। अरे नाहीं। काका हो, बॉर्डर पे लड़ाई छिड़ चुकी है और पाकिस्तान इंडिया से, और सुनते ही लॉकडाउन लग गवा। अरे बेटवा, हमहू देखत हई कि मोबाइलिया में कुल दिखावत, लड़ाई चल रही, जहाज बम गिरावत है, लॉकडाउन लाग बा, लड़किया की बा है, तू समझत ना कि पागल है, बाहरे में भाग भाग जात बा, ओका कैसे पकड़ी हम? ओका बोलाए के अंदर किहे रहा। जगत चला जाई, इहाँ कोई ना रहैया। जगत चला जाई, इहाँ कोई ना रहैया। राजा भी चले गए, रानी भी चली गई। मतलब के सार बहनोई हो। ई का आवत? अरे बाबू, ई का कुल धूम धड़ाका होत है मोबाइलिया में? अरे बेटवा, लड़ाई चलत है, बाहरे जिन कतई जा, घरे में रहा। कैसी लड़ाई चलत बा? अरे इंडिया पाकिस्तान कुल बम गिरत है। अरे बाबू, तो हम जाब लड़ाई में? पागल है का? अपने देश के बात है, जवन बमवा धरे है, कौने दिन काम आए। अरे बमवा धरे है, उस नाते के मौका झोंका। ना बाबू, जाए दे, हम जाब। अरे सारऊ, तू कहाँ वो जाबा वहीं पे पगलाऊ? बाबू, हम कोर्ट न मानब, हम बाबू जौन भूसा म बम धरे, हम जात ही ले लेब, अब्बे जगाऊ। ना, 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 अरे मिसइलिया तोरे गड़िया में डार देही रे। जात ही सारन का हाथ फूंक दे, बर जही। अरे नहीं राज। बाबू, यह बम, यह कटारी सारन का। अरे नहीं, नहीं, बेटवा, धई दे, कुल लेके अरे नहीं, ले जा। अरे नहीं ले जा, ये लेके जा, फूंक दे। नहीं, अरे नहीं। बम अपने लेके जा, बॉर्डर पे लगा बम। नहीं, एकर से लेके जिन जो नन बहुत बड़ी बड़ी मिसाइल छोड़त है, ये बम गड़िया में डाल दे। इतना खतरनाक है ना, हमरे गड़िया में का बम डाल दे ही क्या? बहुत खतरनाक है ना, बहुत बड़ी बड़ी मिसाइल अरे तो बाबू, ये बमवा है, देखा, हमरे गड़िया में डाल दे, जैसे लगा के जहाँ पावे ना बॉर्डरवा पे सारे साफ हो जाए, पूरा देशवा ही साफ। अरे तो धर, धर सारे, पहले ले चल, बम धर दे, ना बाबू, मानब ना, हम लेके अरे नहीं तो धर। हाँ, अब हम लेके चलब की।